मजाक ना करा करे। अगली दिखा। तैयार हो जाए, नहाई धोई के त जाना एकदम रेडी होइ गवा है। अब ओढ़ना कपड़ा बस पहिरे के रेडी बा बस। चली जल्दी रहे, हमार करेजा बताओ, घामे में जोहत होई कि कब आवे, कब आवे। अब हाँ करिया हो जाई तो होइ गया, जान ले एकदम रसगुल्ला। ओह नो! सब भैया पहले तो बढ़िया लगे। बिटिया, कसरा बिटिया, का बताई, इतने सुनबो नहीं करती। का है नरियात है? अरे वो जर मन नहीं गई सधरिया बा ना, जर अपने संगुर के पहिर के करो, जल्दी से लेके आओ। वही के सधरिया पहिर के जब तब ही हमार संग करेजा दिखी, कम से कम दिखी थी। ना बाबू, तू और गिरह चकरत रहत है, दोपहरियो रात के आटा। का बिटिया, बताओ, अगर जौन बात है, कौनो चीज सुनो के कह दी थी ना, तो तुरंत मिर्ची लग जाता। अब आप पैसा वैसा देत रही कि आओ, जैकेटिंग में निकाल ले, झट से दौड़ी होती। 1 रुपया तो नहीं छोड़े रहा। ए बाबू, कहते कहाँ जात है, बड़ा बढ़िया पहिला था ना का? अरे बिटिया, जब हम कतौ जाई तो तै काहे खातिर टोक देती? अरे बाबू, टोका नहीं, बस पूछत है। अरे तो पूछा, पूछा ना कर। बताओ, कौनो शुभ शुभ काम होत रहता, एने अच्छा, टोक दे जात है। जा। एने तुरंते टोकत है। चली जल्दी नहीं, मैं करेजा जोहत होई। अबे ठीक बा। का बताई, लगत है एक काम गड़बड़ बा। ई चश्मा सा, ई बुढ़वन वाला चश्मा तो बिल्कुल भी नहीं। काम करी, बिटिया फिर से बोला, बिटिया, ये झट से भीतर से कहीं। का है बाबू, तो धाय चोकरत है? चोकरत नहीं, दे, जो जल्दी से ना, जो हम बेटौना के बात करियो चश्मो, जो भैया वाला? हाँ। जा तू खुद के लइ ला, हमार बिगड़वावे के नाहीं बाबू, भैया हमने के बिगड़े। अरे जाके चुप्पे से दे दिया, उ का करे? हाँ बाबू, हाँ? तू आपन चश्मा काहे ना लगाई लेते? अरे हो गया, हम सोचा, का कहते टोका ना करा करे, ना पूछता। अच्छा, तो लिया, एक अच्छा तो कौनो चीज मंगाई नहीं सकते। हाँ, तो जे ले जाओ, 10 रुपया चोकरी था, तक तो ले आवत है। तो का जे भीतर निकर बइले करी। हला खूब लगाई दे। दे, अब जे ताई। का बताई? चश्मा घड़ी लिया ले, लगाई ले तो जान ले एकदम हमार करेजा दिखे तो कहीं। अरे, अरे, अरे। अब भाई तेरे से देखिए बाबू, एकदम जैसे मैं खबीस दिखात है। अरे, हम खबीस दिखात है? एक कम नहीं जमत है। बुढ़ाई गो है, करिया हो गयो है। नहीं, जमत तो उसके तो हमार करेजा दिखी तो एकदम कहीं, अरे, चश्मा लगा ले तो एकदम रसगुल्ला दिखात है। चलिए तो पता नहीं, एक घाम इंतजार करत होई। चली जा, चला, चली। कहो राजा। अरे, का कहत हो? कहो राजा, जानत हम कौनो दुख त न देबा हमके, लइते चला। अरे नहीं रानी, बिल्कुल भी नहीं। ये तू सपने में न सोची। हम आकाश पाताल सब एक कइ देब, लेकिन तोह बिना एक दुख नहीं देब। चला ठीक बात है। ये कैसे रास्ता बा तोहरे गाँव के? अरे नहीं जनतू, अब जेठ बैसाख आई गवा बाटे, अब जनते हो कि कुली मारी का सब झुरान जात है ना, ई खातिर ऐसा लखात बा। देखा तो ना रानी। अरे राजा जी। मरुआ गिरा जाता, जाना सुन, इधर के रास्ता में ये सरवा जंगल है, जंगल है ना। देखा तो न करे जे, इतना हर जंगल झाड़ी में ना, ऐसा तो तोहके लेके जंगल में कूद जाई। यही डर में सुहाग रतिया में। अरे नहीं राजा जी, ये सब नहीं। जानत हो ना, बिना कौनो रीति रिवाज होत है, बिना कथा वार्ता करे, ये सब ना करे चाहिए। कथा वार्ता करे पड़े। और का ना? अच्छा, अच्छा, तब जल्दी से चला करो, हम जल्दी से कथा वार्ता पंडित बुलवाए, जल्दी से कथा वथा करवाए के अब आगे कार्यक्रम बढ़ाई। चला, चला, चला। कहा थी रानी? हाँ, हाँ, बोला। हाँ, तू आज ऐसे सजी हो, जैसे एकदम बरातिन में जो रसगुल्ला करिया करे मिलती ना, ऐसे एकदम रसगुल्ला नियन है। और तहार लिपस्टिक ये एकदम रसगुल्ला, और तू एकदम छेना लागत हो। हाँ, तो है, ये है ना। ए राजा, एक बात कही। हाँ, कहा रानी, एक नहीं, 50 ठीक है। ई कहत है, भले तू बुढ़ाई गया है, लेकिन तहरे में बड़ा दम है, एकदम हीरो लागत है, जान ले। सही कहत हो। हाँ, हाँ, सही कहत है। जानत हो तोहके रानी, जब हम देखे ना पहले नजर, त हमके ऐसा लगत रहा कि सही हम तू हम जान ला, बन जाती मेहरारू, कितना नगद है, जाना उहे भगवान, जाना सुनत रहे, उहे चीज ये पूरा। हाँ, हाँ, सही कहत है। देख रानी, आज से सजी ऐसा लगता, यही लागे, यही दरवाई, सुहाग रात के मनाए। ये सब, ये नहीं, स्वामी जी, पहले चला घरे, कथा, वार्ता, सब कुछ होत है, तब ओकरे बाद चाहे जा कर, ठीक बा? चल। अच्छा, अच्छा, तब चला जल्दी और का। अरे, ए राजा। का कहत ही रानी? ई कहत हई, हैं? के चलता नेगता ना अगवा, और भले तू एक बुढ़ाई है, लेकिन तहरे हम इही मोछवा पर एकदम फिदा हो गए, जान ले, देख के। अरे का करी रानी, हमार मोछवा सही में नगर लागत है। अरे बहुत नंबर एक के है, जान ले। अब देखा रानी, ई जिन कहा, हमरे इही मोछवा पर त जौन बाटे चार ठे लवंडिया घूमत रहत है। हाँ, हाँ। भले हम देखे में लागत हो कि हमार मोछा एकदम पक गवा, हम बुढ़ा गए, लेकिन हम अंदर से एकदम फीलिंग लेत है कि अब हम लौंडन के चार चार ठे लौंडे तो फेल कर सकी थे। हाँ, हाँ, सही कहत है। तबे तो ई अब आई है तरह जंतु रानी, देख कि नया 9 दिन के और पुरान 100 दिन के दिन आए, सही बात है। तो ई है तहारे हम एक्टिंग देखी के, हाँ, त हम पसंद कैली हन ताके। चला तब ठीक बात है। आवा, आवा। आवा, आवा। अरे राम देखी। घरवा ते अच्छा बनवाए है राजा जी। हाँ, देखा ना, घरवा ई हिसाब बना। का पता कौनो देखात नहीं है। कहाँ गवा बेटा ना बिटिया? देखात नहीं, उनका गोहरावत है। अरे ए राजा जी, तो बड़वा तार बेटवा है ना? अरे बा, ये ठीक ढेर बड़ा नहीं बा है। मान लो 16 साल के हो गया। 16 साल के तार बेटवा है ना? अरे हाँ रे, वो 16 ही तो साल के बा, तो हमार 20-30 साल के बा। अरे राजा जी। बेटौना, कसरा है बेटौना? अरे बैठा। अरे राम, रख दे के। घर दुआर बहुत अच्छा बा राजा जी। का कही, हमार बिटिया सुनती नहीं। बिटिया! ए राजा, राजा, तोहर बिटिया है। का है बाबू, का चुप रहत है? अरे तोरे नहीं सुनाते, एक दिन। अरे बाबू, ये भौजाई कहाँ से, बहुत एक नंबर की बा। हमरे भाई तो जमी। कौन चुप रह? अरे देखती हो, भौजाई, ओकर घोड़वा के साथ तो कहियो के नाव न रहे। ये नहीं जानते, तोर माई है, माई। ई माई होई? हाँ, मम्मी है, नईकी मम्मी लिया हुआ है। बढ़िया बा? No, no, no. कौने कहीं से मम्मी देखाती हैं? कर बिटिया नहीं नगदी बा? नगद है बाबू, देखो मजाक न करा कर हमरे भौजाई संगे। एक हमार भाई बा तनी से, जा भौजी भीतर चलबू। अरे हम चला, अरे देख बिट्टी, तोरे नहीं समझ में आता, बता दे यार, बता दे करी जा। हम तोहार अम्मी अही। लाज शरम सब धोई पी ले रहो। ये हमार दुल्हा है। ना बाबू। हाँ, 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 हम एक दुल्हा है। तू लाज शरम सब धोई के पी ले है, तू 60 साल के कहाँ है, 18-19 साल के हैं। अरे चुप रहो, देख बिट्टी बा, 60 साल में तो हम सुहाग रात मनाए। हाँ, बाबू देख, ये तो बोलत है, तमीज है, बिटिया सामने का बोलत है। अरे का बोली, जौन बोले चाहे। बेटवा कहाँ गवा? अब भाव सुना रे, जादे बताओ ना, भैया के बुलाए के लिए आवत है। अरे जो दिखाई दो कि मम्मी उम्मी नगद हैं कि नहीं, जब बुलाई लिया। कहत है, लाज नहीं लगी। अरे हमरे मन में भाई गए। का देख के लोभानू है? इनकर जवानी। हमार मोछवा देखा नहीं कितना सुंदर बा, ये मोछवा पे फिदा हो गई है। अब बाबू हमार सारा समा भाई पड़े बाते हम लिया हम बीह के। अरे जब रिश्ता उस्ता तब न करी कि कोनो भैंसी गुरुआ से कह दी, लेके चला जाए। तू का नहीं आप भैंसी गोरुआ से कह, हमरे भाई कहा था, इनका कहाँ रिश्ता पाई गया है? अरे ये तो, हाँ, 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 हमके देखी ना, तब एक खुद चली गई है, समझे? हम देख बिटिया, ये हमके देखी ना एक नजर में, सिर्फ एक नजर में हमसे प्यार हुई है। अब ये भाई के सीधा चली गई हमरे लगे। हो बाबू। का? ई मंगलसूत्र अम्मी वाला तू लई गवा रहा है? अरे तो का करी, देख, अब होइया, ए नहीं होई गवा, सोचा लिए जाई, अपने जान को दे दे। या अच्छा बतावा, अम्मी मरी रही, तू हमा दे रही रखे बदे, अब तू कहाँ पाई गया है? अरे तो आज से ही तोरे अम्मी है, तो पूरा घरे के काम, जौन गहना गिरवत सब, एकरे ही रखवा। हम भौजाई खातिर अम्मी हमारे घरे की बिटिया रखे रहो, भौजाई के दे दू। अरे अजी भौजी, एक लोटा पानी नहीं दे सकती? ए माई, खूब टटान चली आई, इनके जवान चढ़ी रही। तोहार बिटिया है? हाँ, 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 करी जा, गुस्सा मत माने, ये हमार बिटिया बा, ऐसे है ये बात है। अतनी बड़ी हो गई, शादी नहीं करे यार। अरे, अब आई 14 साल के बा। अच्छा। ठीक बात है। अरे बाबू, अरे गोड़े गिरता। जी, जियत रहा बेटवा, जियत रहा, आवा। हाँ, तो बहुत बढ़िया काम कर दा। अरे, एक इतना का नंबर। करी, का करी, जानता नहीं, बुढ़ाई हमार कटक नहीं रही, तो का करी? एक नंबर कह दा, अब खाना पीना बना के टेंशन दूर हो जाए। ये खाती तो ले आवा। हाँ, बहुत अच्छा कर। अब बहनी हमार परेशान हो जात रहे कि खाना बनवत। और बताओ करेजा। हाँ। मजे में। करेजा के कहत रे? तोर मम्मी है, मम्मी। का? हाँ, मम्मी, एक बजे करेजा। अरे, ए बाबू, मजाक ना करा कर। करेजा, आओ खसका तू। का स्वामी, ये तोहार बेटवा है ना? हाँ, हाँ, हमार बेटवा जौन कहत रहा 16 साल के बा, इहे है। ये करिया के बा, 16 साल करिया है? के। अरे, हाँ, हाँ। किस्मत। ए बाबू, ई का झूठ बोलत है? 32 साल उम्र बा हमार। चुप नहीं रहा कर। अब ससुर 16 साल के, जब 18 साल के होबे तब तहार शादी करब। समझा? आ ई ना सोची बाबू, देखा, मजाक न करा करा, देखा। अपने मेहरारू के लगे रहा, देखा। ये करे के लिए आई है? देख, देख बेटा ना, हम साफ साफ बता, ई तोर मम्मी है, मम्मी, लेकिन क्या हो रहा? लेकिन एक बात या बाबू, देख, दम रसगुल्ला के नहीं लिया या पतोह। तो देखा, गलवा छुए पड़ा है। बार बार एक बार में ना समझा दे, कहा थी तोर मम्मी यही, तोर तू बात तो कहीं बात, आज मजाक ना करा कर रहे हैं। अरे चुप रहो सारे। अगुरी तो खाती सुन, हम ही पैदा कर, हम ही के रात है। ये तोर मम्मी है, मम्मी, एक बार में सुनात नहीं तो के? अरे हे, चुप रहा। अब मम्मी आई ना। अब सुन ले, मिल गई तसल्ली। एक बात कान खोल के सुन ले, जे ते फटाक से, ये हमारे पीछे मुँह ना देख दोनों जने के, जे जाऊंगा फटाक से ड्यूटी पर लग जा। कत्ता ना ड्यूटी पर लागब, 32 साल उम्र हो गए, बियाह नहीं करता हमार। चुप रह, 32 साल, अब हम 60 साल के है, अब हम चाहते 60 साल के है तब हम छह सात दिन सुहाग रात मनाई सकी था। आ जो तई फटाक से जितना बेला चमेली गुलाब का कुल फूल उल लिया के और बेडे पर कुल एकदम बढ़िया से बिछाई दे और स्प्रे उस्प्रे जितना भरा कुल पूरा के एकदम दहाई दे। तो वहाँ जाई बा कमरा। अरे हमार रे बेटवा के कबो ध्यान देबे? अपने में चमेली के तेल, गुलाब का फूल सब टटवाई के डलबे, हैं? अरे तो जब तोर रिश्तेदार ही, मतलब तोर रिश्ता लेके आई, तब तोर शादी करवाई दे भाई हम, समझे? का हो स्वामी, का खाए के पैदा करे ना? अरे चुप रह तू रानी, अरे वो दाने खाए के पैदा करवाए रहे। करे भोसड़िया वाले, अगर भर का कथी हम दूसरा मन गई होई तो करे तोर बियाह कर दी, नया नेवर हम देखी पता होता, अब हम तोरे से कुछ अड़र बड़र कर दी तो ओहू में तोर गाल फाड़ के चार गो कौड़ा हो जाता है। तब वो कहता, "अरे बाबू सेटिंग जोड़ा था।" ऐसा कहूँ गए तेल ले तू, ए, जाने, जाए अपन व्यवस्था करे, अपन रहे जा, जा, हमसे नहीं मतलब बजाने, तेल। देखो ना रानी, कैसे नहीं खड़ा खड़ा जवाब दिस, जैसे कोनो ना बोकरा मुँह तो छर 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 गिराई दिस। चला जाए दा, चला हम बच्चे खुदे बने से तैयारी कर ले, ठीक है? हाँ, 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 चला, चला, चला। चला। तू सही रहबा तो का करही बिटिया बेटवा। भैया, हमारी कॉमेडी अच्छी लागे, थोड़ा सब्सक्राइब कर दे, लाइक कर दे, शेयर कर दे। जय हिंद, जय भारत।